केकर जगवलू ह भगिया गोरी, बुतवलू ह अगिया गोरी। चली गए यार, चली गए। जे हमरे बारे में उल्टा सीधा कहे हुए, हमरे मालिक बारे में उल्टा सीधा कहे हुए, गर्लफ्रेंड टकली होइ जाए, स्वाहा। इतना ज्यादा मारब, हग मूत मरबा, स्वाहा। स्वाहा। गाड़ी में दम हुए मार दिखावा, स्वाहा। स्वाहा। बहुत ज्यादा बोलता है तू। ए, का हो? रुका हो भैया, रुका। काहे झुक गए रे? वही तो कहत बा। पक सारे ने, क्यों रुके कहत बाटे। अच्छा। और भैया, का हाल चाल है हो? सब बढ़िया बाटे। क्या भैया, रुके कहा हो? अरे, आज हमार बेटवा सपने में मिला रहा है। वो कैसे यार, अबे तार बियाहवे ना है बा। अरे, कहिस पापा, इंस्टाग्राम पर वीडियो बना, वही हमार मम्मी मिली है। अरे यार, का बात करता है? लेकिन ओकरे ताईं एक ठीक जॉब करे के पड़े। ये अपने मेहरारू कहे पर जब बर्तन ना साफ करते हैं तो का ओका साफ करेंगे? अबे साफ ना, जॉब कहत बा करे का, जॉब। अगर तगड़ा पैसा मिले तो हमहू करब इनके साथे, फोकट में घूमत है फालतू में। अरे भैया, वैलेंटाइन डे आवत है, गर्लफ्रेंड की ताईं हवन करे के पड़े। अच्छा। तब का? ये का ट्रेंड करता है? अरे चुप। अब इनका का हाथ मार दे, हो जइहे सही, टिपिर टिपिर करता है, उल्टा सीधा सुनत है। हाँ, हमार पांचों उंगली लाग बा आधार कार्ड में। भैया। हाँ? इनका कहाँ करा जाए? अरे भैया, कहूँ एकांत में अकेले करा जाए, ना भंग होइ जाए फिर। हम तो जानता ही तो इतना झंड है एकदम। अबे झंड ना, भंग कहत बाटे। भंग, अच्छा, हम जानी झंड है, झंड है तेरे लिए। भैया, तो अपने दोनों जने हवनिया करा जाए। अरे भैया, ये न होक ले चला। हवन करबा भैया, हवन। अच्छा, जिन मेहरारू के साथे बैठ के करा जाता है अकेले? हाँ। हाँ। ठीक है, करब तो, लेकिन मेहरारू लेके ना उबे हमारे। अरे भैया, इनका समझावा, गर्लफ्रेंड की ताईं हवन कही जाए कि मेहरारू की ताईं कही जाए? गर्लफ्रेंड की ताईं बे, गर्लफ्रेंड ताईं। हाँ, ये मत समझा। भैया, कहाँ मिला जाए? रुका, सोचत ही, बतावत ही कहाँ मिल जाए। अरे, यहीं खड़ा है, बताई दा, कौनो जरूरी बा, कागज बतौबा? हट यार। अरे यार, ये उल्टा सीधा सुना थे, दिमाग खराब तू यार, चुप रहा, शांत रहा, बस सुना। तो भैया? तो वही तीर वाली बगिया मिला जाए, हुआँ एकांत में बढ़िया, केहू रहत ना, आराम से वहीं होइ जी, भंग ना होए। ठीक है। ठीक है। चल। फिर मिला जाए, फिर हम चलते ही, जल्दी मिला फिर, हाँ? ठीक है, ठीक है। ठीक। चला, एक ही चलिए भाई, फिर उधर चलेंगे। जाने? हाँ। कलिया हमार मेहरारू हमसे पैसा मांगत रही। तो? पैसा दिहिन ना, दोनों गलो मार, दोनों हथला पटाक, पटाक। हाँ। और तब से हमें कम सुनाला, तो कनवा कहीं ना मवाद फेंक दी। तो मतलब फ्यूज होइ गया। वो ना यार, हम फ्यूज होइ गए। हाँ, तू ही कहा था यार। तो ऐसा जोर से बोला करा ना। तो क्या चुकरे इतनी देर तक तोहरे लगा? हाँ, ऐसे बोला करा। चला। चला। हे हो, इनका देखा, इनके उमर ना है, यहाँ बैठा है। अरे यार, तार पढ़े लिखे के उमर है, जा हियाँ से, तुहूँ गर्लफ्रेंड चाही का? जा। अंधा भैया। हाँ। ये हवन में 50,000 के खर्चा बाटे। और ये फरवरी के महीना में सबका जो है गर्लफ्रेंड मिल जाए, हैं? चला स्टार्ट करा जाए। हाँ, हाँ, शुरू करा, शुरू करा। ओम, ये फरवरी के महीना में सबका गर्लफ्रेंड मिल जाए, स्वाहा। स्वाहा। का हुआ? का हुआ? स्वाहा। अच्छा, अच्छा, स्वाहा। ये उल्टा सीधा सुनाता है, अब इनका फिर लागत है मेहररुओ न मिले अगर ऐसे करेंगे अरे तो। चला जाए। का भाई, सर में गरियावत बा का? गरियावत ना है ना, बखानत बा है। अच्छा। अरे यार, मंत्र सही से पढ़े दा ना, मेहररुओ साथ धोए बैठवा फिर। हमका सुंदर सुशील घर के लड़की मिले, स्वाहा। स्वाहा। ली का कानी कूनी लड़की मिले, स्वाहा। स्वाहा। काम का कानी वानी कहता, हम ना छोड़ भाई, जा। ये का नानी मिलती है हो? अबे नानी ना, धर्म कानी। चल ठीक है। अरे यार। चाचा हो। का हो? छोटका चाचा है, गर्लफ्रेंड की ताईं हवन करता है। कहाँ हो पगलान बैठा, ओकरे एक ठे मेहरारू बा, गर्लफ्रेंड की ताईं हवन करत बा। वो है बगिया चल देखी, चल देखी, चल, चल, चल। मोनू का करिया और सामर मेहरारू मिले, स्वाहा। स्वाहा। दोनों देख के हुआ दिन यार। अरे यार, तो कह ले हा ना। अरे यार, हम करिया आई, वो तनी गोरार मिल जाते बढ़िया। बढ़िया, बढ़िया ना मिले। अबे बढ़िया ना, करिया। हाँ, तो करिया मिले। हमका चार चक्का मिले बियाहे मा, स्वाहा। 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 पुल्ली का एटलस साइकिल मिले, स्वाहा। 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 अरे यार, काहे डावत ना यहाँ? का करी यार? चला ठीक है। मोनू का नाटी रेड़ी खो रही लड़की मिले, स्वाहा। स्वाहा। हरदम, हरदम नीक नीक बढ़िया बढ़िया छाड़ लेता है हमें। अब कुल हमें सब गड़बड़ाई दिए था। अरे मिले भैया, सबर करबा तबे तो। अच्छा, चला ठीक है। हमका चिक्कन चुक्कन गोरहर गोरहर कमर के पतली लड़की मिले, स्वाहा। स्वाहा। ई का बात है यार, सब बढ़िया बढ़िया तू लिए था। हम का अरे करी? यार भैया, हम मेन होई, हम माने ही तो हम न लेबे फिर। सब बढ़िया होत बा ना? हाँ, बढ़िया होत, चला। फिर एक बित्ता होठ वाली लौंडिया मिले, स्वाहा। स्वाहा। सोट का हो, हम गजिया खवैया है, सोट का करब? अबे सोट ना, ओट कहत है, सही सुना। उल्ली कहाँ गंटड़ी मंटड़ी पागल सागल मिले लड़की, स्वाहा। स्वाहा। अरे यार भैया, काहे मारता हो? अरे कहा था गंटड़ी मंटड़ी मेहरारू मिले। अरे ठीक मिले, जपा करबा बढ़िया से तबे तो मिले। फिरोज के पहिलकी मेहरारू छूट जाए, नई गर्लफ्रेंड मिल जाए, स्वाहा। ए भैया, यहाँ का करते हैं, यहाँ? ये का करते हैं? हवन करते हैं। काहे बरे? अरे भैया, 14 तारीख का वैलेंटाइन डे आटे, नई नई गर्लफ्रेंड मिले, वही तो ये का करते हैं? ये इनका एक मारू घरे बाटे, तो इनका कौन जरूरी बा हवन करे का? अरे भैया, हमरे सब ना बोला नहीं, अपने आके अरे भैया। चल, चल, उठ, उठ, बाबू घरे में रहता है, काम बा, चल, उठ। चप्पल वो छोड़ चला गया। भले यार चला गए, मूड खराब कर दे रहे एकदम से। स्वाहा। स्वाहा। अरे यार, जौन चला गए, ओकरे बारे में कहा थे, का स्वाहा करे का ना कहे हैं। अच्छा, अब हम पढ़बे मन। पढ़ा। जे हमरे बारे में उल्टा सीधा कहे हुए, हमरे मालिक बारे में उल्टा सीधा कहे हुए, गर्लफ्रेंड टकली हो जाए, स्वाहा। एमा का बाटे, ओकरे नकली बाल लगवा देब, ओम स्वाहा। इतना तेज आंधी बौखावे कि ओके बार उड़ जाए, स्वाहा। एमा का बाटे, ओकरे 10 रुपए फेविकुल लाके चपवा देब, स्वाहा। इतना बड़ा भूकंप आवे कि ओके एक साथ में ओके चमड़ा उड़ जाए, स्वाहा। ओकरे मुड़े के प्लास्टिक सर्जरी करा देब, स्वाहा। ओके प्लास्टिक सर्जरी उखड़ पुखड़ जाए, स्वाहा। ये कंडी तोरे मुड़े पर रख देब, ता मुड़ बढ़ जाए, स्वाहा। अब्बे मुड़े के बाल छुड़वा ले, स्वाहा। स्वाहा। तू बहुत ज्यादा बोलता, अब्बे तुम्हें मारब, स्वाहा। मारा, मूड़ खुल जाए, स्वाहा। इतना ज्यादा मारब, हग मूत मरबा, स्वाहा। स्वाहा। गाल एकदम मुँहे मार दिखावा, स्वाहा। बहुत ज्यादा बोलता है। तू ऐंठ के बोलता है, स्वाहा। तुम्हें अब्बे यहीं तार हाथ गोड़ तोड़ के तोरे घरे पठवा देब, स्वाहा। जौन मलाई लेके आया, स्वाहा। तुम्हारे बहुत तेज गुस्सा लगवा दे है, मूड खराब हो गया है, अब बर्दाश्त ना होता, अब चाप चुप के तुम्हें मारब, स्वाहा। बहुत ज्यादा बोलता है। अरे तो हमरे बगियो में का करते हैं यार? अरे यहाँ हमें सब गर्लफ्रेंड पावता है, हवन करत है। गर्लफ्रेंड पावता हवन करता है, टोटका करता है तोरे सब। टोटका ना करते, यहाँ हवन करते हैं। टोटका करता है। टोटका तू वो करत हो बात टोटका। कैसे बतावत हा तू? अबे मार गई है, तसलवा में लालो बाटे, फेंक दे मुँह तो ये। चला हो। चला, हवन संपन्न हो गया। चला, अपन अपन किस्मत आजमावा हो, देखा कि का कैसे मिलत है। चला। के बगिया में जितना आमे के पेड़ हुआ, एक्को में बौर ना आवे। ओम स्वाहा। अरे वाह, एक लड़की देखात बा यार, जात ही प्रपोज करे आए। कहाँ तू भैया, हम जाब, हम पहिले जाब। अरे यार भैया, मेन हम होई, हम जाब पहिले। नाहीं भैया, हम जाब भैया पहिले। हवन हम कराही ना, हम जाब पहिले। हाँ, स्वाहा हमहू बोले भैया, हम जाब। देख, हम जात ही। हाँ, अगर हमें लाइन ना देत गए, हाँ। तब तू जाए, आए? ठीक है, ठीक है, जा, जा। हरी हरी ओढ़नी। जादू भरल अखियाँ। भैया कह के मारे तू सब काम बेकार कर दियो एकदम से। तोहरे भैंस वैंस बाटे? दूध उध दिया था? हाँ। दूधवा वही चाहत रहा फिर। बोल दे, बोल दे, बोल दे। अच्छा, जाती फिर घरे ले लेती है। अच्छा, अच्छा। का भा हो? अरे भैया, हमरे डर लागत रही हो। काहे? अरे उ यार, इतनी बनी ठनी, मोट टाट, लंबी के रहीस त का अरे करी? तो हम कहा बहुत कमजोर है, हट्टा कट्टा उल्लू क पट्ठा है तो। अरे यार, हट्टा कट्टा था ये, फिर से जाई का? ना, तोहरे कबो ना हिम्मत पड़े का, हटा, अब हम जाए। अरे यार भैया, रहा तो जाके ना, हम जाते हैं। हम जात है, कुछ ना। कॉलर कैसे पकड़त है? कॉलर पकड़बा? अरे हियाँ का करते? चल बैठ। वो चली गए यार, वो चली गए। पहले ना बता पाया, हाँ? का करी यार? जा, जा, गोली आ, जा। नहीं, तू ही चला जा। अरे, तू ही चला जा। यार, सब मूड खराब हो गया। आपकी वैलेंटाइन डे एकदम से बेकार चला गया। अरे, चक्कर में हमार पटी ना है। इन्हों पहले ना बता पाए। का करी यार? चला, छोड़ा। चला, छोड़ा, अब अगली साल में देखा जाए। 2024 में देखो, चला। चला, छोड़ा यार, चला। चल, चल। हेलो दोस्तों, तो वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा, और ऐसे ही आप सभी के बीच में फनी वीडियो आता रहेगा। बस आप लोग प्यार आशीर्वाद सपोर्ट करते रहिए। बड़े भैया, आप सबसे हाथ जोड़ के निवेदन है, प्रार्थना है भैया, वीडियो पूरी देखते हो, लाइक नहीं करते हो और कमेंट नहीं करते हो। कम से कम अगर कमेंट नहीं कर पाते भाई साहब तो लाइक कर दिया करो बड़े भैया, हाथ जोड़ के निवेदन है। और चैनल को सब्सक्राइब कीजिए। भैया, विनती है आप सभी से, आप लोग कमेंट जरूर करा करो अगर आप जितना जल्दी सपोर्ट करेंगे उतना बढ़िया बढ़िया वीडियो हम लेकर आएंगे आपके पास। और घंटी को दबाना मत भूलिए। बाय बाय दोस्तों, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। नमस्कार। बाय बाय दोस्तों।